अरे जल्दी चला, अरे तू तो चली ना पावत यहाँ, आ खाए के कह दी तो आ 20 रोटी से कम ना खाबू। आ चला जल्दी, नहीं तो केहू देख ले वहिन, आ ले के देख पड़ गे, आ ओहू के देख पड़े, आ सुखवा के सारे के नजर पड़ी है, आ सार देख ले तो पक्का है, आ देख पड़े नहीं तो पुलिस बोलाइ दे, आधा बांटे के पड़े। आ जल्दी चला, देर करती यहाँ, खाए को तो 15 रोटी से कम ना खाबू। जल्दी जल्दी चला। अरे चलत तो अही, इतना डरू है, बहुत ढेर के सोनवो तो है, उठत नहीं है, थकी गे की, बगिया से घरे तक लावत भरे थकी गे, रुका, तनिक आराम कर ली तो चलत ही। अरे चुलबुलवा क माई, हमसे ज्यादा खात है, अगर पुलिस आइगे तो एक सिक्का ना मिले, आही बिना कहत ही, जल्दी लेके चल। अरे घरे में आराम कर लूहू, चला जल्दी, जल्दी चल, जल्दी चल, सुखवा सार आवत है, जल्दी चल, ले चल, यही कोठरी में ले चल, ले चल, ही गाड़ दे, ले चल। अरे हाँ, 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 जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी जल्दी चले रहा, चले रहा, ले चल ही कोठरी में, वही तख्ता के नीचे, ले चल एका गाड़ दे, जल्दी चल, जल्दी चल, नहीं तो सुखवा देखत है सार, लखत होए कतहूँ से, आइए, ले चल, ले चल, ले चल। चुलबुलवा के माई, दौड़ के जा फरुआ लेके आओ, फरुआ लेके आओ, यही के नीचे गाड़ दीन जाए, यही के ऊपर लगा दीन जाए तख्ता, आ गोबर से एका लीप दे, आ पता ना लगाए इहिया कुछ भर हन। जल्दी जा, दौड़ के जा, फरुआ लेके आओ, लाओ यही, खोद के एका मेटी गाड़ दीन जाए, आ केहू को पता थोड़ी लागे, आ हिमसे एक एक ठी निकाल निकाल के एक एक सिक्का बेचा दे, आ केहू कानो कान खबर ना लागे। देख खिड़की से केहू झांकत तो ना आया है। जा, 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 जल्दी, दौड़ के फरुआ लेके आओ। यह देखा, यह देखा पगलान, ई गोल गोल नाचे लाग, अब भुलाई गए, कहाँ रखे है? अरे दुआरवा पड़ा है, दौड़ के जा लेके आओ। आ गोल गोल नाचे लाग, ई ज्यादा पैसा, ज्यादा खाना, आ देखता मान एकर दिमाग खराब हो जात है, एकर दिमाग ना काम करत। अरे दौड़ के जा फरुआ लेके आओ, एका ही गाड़ी जल्दी, आ नहीं तो अबहिन कौनो आ गई है, आ तो लेके देख पड़ गई, आ दुहू तुही बाँट दुहू आधा आधा, हाँ, मिल जाए तोका आधा कुंटल सोना, आधा कुंटल दे दुहू दान में, आ दौड़ के जा फरुआ लेके आओ। अच्छा, हाँ, हाँ, रुका, रुका, याद आई गए, याद आई गए, लेके आवत ही, रुका रहा। यार भैया यार, मामला संदिग्ध है यार कि इतना सोना, अब पुलिस देख जाए तो हमका अब मरबो करे, सारा सोना जब्त कर ले। अरे भिखारी बन जाब यार। एका जल्दी से चुप्पे से गाड़ दी कि केहू का पता थोड़ी लागे, कानो कान खबर न लागे कि चुप्पे चुप्पे सारा काम कर दऊ कि ऊपर से लिपवाए देब गोबर से, केहू का कानो कान खबर थोड़ी लागे। या फरुआ आ गया है, जल्दी जल्दी खोदा, हमका लागत है केहू आवत है अपने घरा के किया, जल्दी से का खोद के काम खतम करा, जल्दी करा। कहो बनवारी भैया, बनवारी भैया हो, अहा का? घरा केहू देखात नहीं है। अरे भैया, अहा का हो घरा में? अरे चुलबुलवा के माई, अब बोल बोल नहीं है, कह दे गहा बजारे, गहा टट्टी कराए, झाड़े गहा, बताओ नहीं है बनवारी, का काम है? कह दे नहीं है, जा चला जा, काम पूछ ले का काम है। अबे भैया, हाँ नहीं, लेटरिन गा हाँ, लेटरिन। कुछ देर बाद अइहैं, 2-3 घंटा बाद। वहीं बजारे चला जइहैं। का भवा, का काम रहन? अरे भैया, पूड़ी है हो, पूड़ी। पूड़ी है, हमरे बाबू के तेरही है। कह दा शाम की नेवता है, चला अइहैं भैया। चलत ही, राम राम। अरे अब हम कहाँ पूड़ी पूड़ा खाए जाब यार, अमीर होइ जाही कि कुंटलन भे सोना रखे ही बतावत हा। तोहरे बाबू के तेरही के पूड़ी खाए आउब हम। बात करत हा, पूड़ी खुदे बनवाउब रोज। रोज सारे के कोहड़ा का पूड़ी, सब्जी, माठा, रोज सारे के खाब। रुका पहले भैया का गाड़ दिया, नहीं तो मामला देखत हा, धीरे धीरे गंभीर होत है यार। अब ऐसे पुलिस आई गई बहन तो फिर सब चला जी। हे, कहा तही कि निचवा तक खोद्या, गहीर खोद्या, वही में जना दिखाए ना। अरे हाँ, मुदा तही यार, केहू न देख पाए, लेकिन ये पर गोबरे से लीप दुहू, नहीं तो सबका पता चल जाए। यही के ऊपर लाके लगा दे तख्ता की। अरे हा, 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 हा। अरे आपुन की तो लाइफ बन गए। अरे हमरे बाबू हमारे जिंदगी बनाई दे हैं। अरे अब तो हमरे पास इतना पैसा है कि अब पूछा जिन। अरे इतना पूरे जिला का, पूरे उत्तर प्रदेश में न होए। अरे यार, 1 कुंटल सोना अब माने रखत की, हाँ, सारे के, हाँ, अरबों खरबों रुपया का माल है। हाँ, केहू का पता थोड़ी लागे। सारे के निकाल निकाल के अब रुपया पैसा ऐसे खेला की, सोने में खेला एकदम दबाई के। तोहका अब चुलबुलवा के माई, ऊपर से नीचे तक एकदम सोने से, सोने के टाठी में खाना खा, सोने के बाल्टी में पानी पिया, सोने के गिलासी में पानी पिया, नहा धोआ सब सोने का। अब सोने में एकदम सोने का राजा हुई गे की। हाँ, सारे के, तोहका अब हम ऊपर से नीचे तक सोने का बनवावत ही। अरे हाँ, अब हम चाहे जितना सोने के बनवाई ना, चाहे जितना सोने के बर्तन खरीद ली, गटई के बनवा ली, चाहे जौन करी सोने के। तो और का? अरे सोना खा, सोना पहिना, सोना बिछावा, ओढ़ा, इतना सोना, सारे के पूरे इलाका का, पूरे जिला, पूरे उत्तर प्रदेश में ना होए, जितना हमरे पास है कि, अरे कुंटलन भर सोना है। सारे का, अब निकाल निकाल बेचा, खा, जानू चुलबुला माई, तोहका, जौन तू साइकिल से नैहरे जात हू, अब तोहका फार्चूनर से भेजा जे सब्जी खरीदे, तू जातू नहीं फार्चूनर लइ जा, हम BMW लइ जा, इनोवा, जहाँ घूमे जात हो, हुआँ जा, सोना ही सोना है सारे का। देखा भैया, ई जिन कहा जाए कि बनवारी देख देख ललचियावत हाँ। जेका चाही भैया बता जा, लेकिन लाख 2 लाख से नीचे देब ना, बता देत ही। हाँ, सारे का। अरे चाहे तो बतावा यार भैया। हाँ, सारे का देखा था, इतना सोना कुंटलन भर सोना मिला है हमका। हाँ, सारे का, दबाए के चाहे जितना खरीद ली सारे के 10-12 ट्रक, 14 टायरा, 12 टायरा, सारे के लगा दी सब, चला खड़खड़ा के, एक दुइ ट्रक में मजा थोड़ी है। हाँ, सारे के, कौन अब हमका पैसा झंके का है यार? इतना सोना पाए ही दबाई के। ए, एक ठी चार चक्का हमरे अम्मो के दे दे, हमरे अम्मो चलिहैं, घूमिहैं, जौन साइकिल से टहरत ही, पैदल टहरत ही, चार चक्का चलिहैं। अरे तू अपने अम्मा के एक ठी नहीं, दुई ठी, दुई ठी इनोवा, तीन ठी फार्चूनर तुरंत देवा दे कि टहराए, सारे के घर बनवाउब 2 से 2.5 बीघा में, 1 बीघा में तो लैट्रिन बाथरूम रहे, चाहे जितना नाच नाच के लैट्रिन करा, चाहे जितना कूद कूद के नहा सारे का, एकदम 2 बीघा में आलीशान महल बनवाउब कि, हाँ सारे के, अब पैसा तो, अरे गांजा है ये है, रोज सारे के दुई दुई सिक्का बेचा, सारे के खा दबाई की। हे, लेकिन इतना सोना खरीदे कौन सोनार? सब पकड़ उठी है, के खरीदे इतना सोना? हाँ, केकरे लगे बेचे लाया है? अरे जा तुहू बात करू, अरे ये छोटी मोटी बात हमसे जिन करा कर। अब अमीर होइ गए ही कि कुंटलन भर सोना रखे ही, बात करत या कहाँ बेचब? अरे एका रातों रात लइ जाब दुबई में, सारे के बेच के चला आउब की। हाँ, बात करत यहाँ तुहू डेरात यहाँ, हियाँ कौन सोनार खरीद पाए? ज्यादा से ज्यादा आधा किलो, 1 किलो खरीद पइहैं। अब बहुत मुश्किलें 1 किलो खरीद लिहैं, और का? बात करत यहाँ, लइ जाब एका रातों रात दुबई में बेच आउब की। लेकिन चुलबुलवा के माई, केहू का पता ना लागे के चाही, नाहीं तो डाका पड़ गे। अरे मर्डर कइ देइहैं हमार तहार, गटई काट लइ जइहैं, खोद लइ जइहैं, सुरंग बनाइ देइहैं। हाँ, लेकिन केहू का पता ना लागे चाही। अब भैया तुहू चाहे केहू के बताया जिन हो, जेतना चाही हमका कमेंट कइ देहा, भेज देब सारे के। हाँ, सारे के। हाँ भैया, केहू के बताया जिन, नहीं तो हमार सब सोना चोरा ले जइहैं, अब मर्डर कइ दिहैं हमार, डाका पड़ गे, सब लूट ले जइहैं। भैया केहू के बताया जिन, ठीक है? यार, यह हमरे बाबू अगर हमका पहिले बताए होते, जौन सारे हम इतना दिन साइकिल पे रे, बढ़िया आराम से निकलवाई फार्चूनर, सारे के घूमी थे एकदम, आई चुनाव सारा हार गए जौन, पक्का है, पक्का है हम सारे के जीत जाइत, एक जगह से नहीं, सारे के जीत, खड़ा होइत सात आठ जिला की। हाँ, सारे के प्रतापगढ़, सुल्तानपुर, अमेठी, चारों तरफ से खड़ा होइत की, कतहूँ न कतहूँ जीतिन जाइत। हाँ, सारे के, रुका, रामलाल सोनार का फोन लगावत ही, पूछत ही, कितने में लिहैं, कैसे लिहैं, कै किलो तक लइ लिहैं। अरे हेलो रामलाल सोनार, अरे बनवारी बोलत ही, बनवारी पांड़े। कहत ही तू केतना सोना खरीद सकत है? आधा किलो? बस आधा किलो खरीद सकत है। अपने जिला में केतना सोनार है, सबसे पूछा, पता लगावा केतना सोना खरीद सकत है। हाँ, पूछा, पूछा, जल्दी पूछ के हमरे घरे जल्दी बता दे। हाँ, हाँ, हाँ। अरे हमार टक्कर के ले यार भैया यार, करोड़पति, अरबपति, खरबपति होइ जाही की। हाँ, सारे के रोडपति ते अरबपति, जाने भैया। हाँ, सारे के सोना ही सोना, सोना ही सोना। दबाई के अब देखा, देखा, कल से काम शुरू लगवावत ही। घर बनाऊ सारे के 2-2.5 बीघा में। हम खूब बड़ा महल बने की। राजा खान एकदम रहब। अब सारे के लगवाउब हर कमरा में लैट्रिन बाथरूम में एसी फिट करवा दी। हाँ, सारे के गर्मी ना लागे। कूलर बिना हमका मारत रही चुलबुला के माई। सारे के दुकाने खरीद ले पूरी एसी कूलर का। और साड़ी की दुकान खरीदी जाए, ठीक है? साड़ी के, मेकअप के, ब्यूटी पार्लर के, सब दुकान खरीद लीन जाए अब। अब सोना ही सोना, पैसा पैसा है कि हमरे पास, अब रोज हम मेकअप कराउब, रोज ब्यूटी पार्लर कराउब। अरे अब तोहरे हियाँ दुकान खुले, हाँ जानू, सबका जेतना सबसे महंग वाली ब्यूटी पार्लर होए, बोलाए ला, पूछ ला केतना लिहैं, आए के हमरे हियाँ रोज सुबह शाम तहाँ मेकअप करे की, हाँ सारे के, कतहूँ तोहका न जाए पड़े अब। अरे पैसा पैसा है यार, कुंटलन भे सोना रखे ही की। हाँ सारे के। यार भैया यार, 10-10 लाख रुपया, आ छेदी काका, पुत्तीलाल, सुखेलाल, आ तीनों जने के 10-10 लाख रुपया देब। आ तुहू से सारे बनवावा घर एकदम, आ चाँप के एकदम हवेली खान की। अरे बनवारी के दोस्त है, मित्र है की। आ सारे के रोज शाम की दारू पार्टी, मुर्गा पार्टी, आ सारी पार्टी होए। अब रोज होए यार की। हम जिंदगी भर बैठ के खाई सारे का। एक सिक्का बेच दी, एक महीना दबाई खाई की। हाँ सारे के, इतना महंग तो सोना है, ये है जनता यहाँ। बतावे कहाँ नहीं हमन कुछ। हम अब जान ला कितना अमीर हो जाही। अरे कुंटलन भे हमरे बाबू सोना लुकवा के रखे रहे, लेकिन बताए नहीं कब हो। अरे वो तो घास काटे न का होई तो हमका मिलबो न करत। आ देखे नहीं अबे भैया कैसे मिला? आ देखा, वह आई बटन में लिंक है, जाके देखा, पता चल जाए कैसे मिला। हम जल्दी जाके देखा, आ जाने भैया।